ते चाबी निकले बे ते। पूरे प्रतापगढ़ के दादा है हम। किंग, किंग, दादा। पूरे प्रतापगढ़ के दादा, प्रतापगढ़ में अपन नाम चलत मलखान दादा। हाथ के हाथ छोड़, छोड़। ए, साले, भाग। मार, मार। सिंघानिया। हाँ मलखान दादा। का हाल है अपने एरिया का? अपने एरिया का सब ठीक है, एकदम चकाचक चलता है। कैसे तू हमरे सोफा पे बैठा? पहले यहाँ से उठा। का हुआ मलखान दादा? सिर्फ हमारा सोफा है। जौन दिन तोरे कंधे पर हमारा हाथ उठ जाए ना, उस दिन तू पहले हाथ उठवा मलखान दादा। अरे सिंघानिया, भी ये करबे तू? हमरे वजह से तोहार काम दबदबा चलता है। ये तो है सिंघानिया। लूट पाट के बड़ा मैसेज आवता है, कहाँ भा रही लूट पाट हो? यही वो गौना में भा रहन है, जहाँ एक बार गए रहे लूटे अपनों को। चक्कुइया में धरिया लगवाए कि ना? चक्कुइया में कितने दिन से मोर्चान में है। चला जाए फिर बाहर निकाला जाए। चला व्यवस्था करा, कतो निकला जाए। ठीक है मलखान दादा, चला जा फिर। चक्कू कहाँ रेत के रखा, निकला। चला। चला सिंघानिया। चला मलखान दादा। मलखान दादा काट डालेगा। सिंघानिया। हाँ मलखान दादा। एकवा भाई कहाँ है, दिखात नहीं है। एकवा भाई हवा में बात करता है मलखान दादा, वो कतो इलाका में दादा बना हुआ है। इतना दिन खियाए पियाए, आज वो पकना जान गया तो मलखान दादा का दादा बनता है। मलखान दादा का लगता है मुर्गी है, जोन मरी वाली दे रहे, वही मलखान दादा। हाँ सिंघानिया। ये लौंडा रहा जो ओ दिन तोहका मरी मुर्गी देहे रहन ही। खाए रहा एक हमसे छोटे है। छोटे से बात बिना हमका धोवे पड़ा है, ये लौंडा रहा न ओ दिन। छोटे से बात बिना मलखान दादा के लिए आया का तू? इतना छोटा मैटर खातिर तू मलखान दादा के लिए आया का है? अरे मलखान, एक हफ्ता पहुंचे है, पैजामा तो हम धोए हैं। इनके का हुआ है, तो अबे लड़कियां हैं, इनके खातिर हमका ना बुलावा करा। अरे मलखान, लड़वा है तो असी बड़ा रहन, भाग गया, पेले रहन हमका। जितना तोहरे गांव 5-5 साल के लड़कियां हो, सबसे हमसे लड़वा दे, देखा। 5 साल ना है, जे 6 महीने के ओसी लड़ाऊ कोसी मलखान दादा। मलखान दादा नाम है। इतना छोटा मैटर खातिर ना बुलावा करा, जा लड़किया। चला आगे देखा, एक वाला लौंडा अपन कहाँ गा? सिंघानिया। हाँ दादा। मुखबिरवा के फोन लगाई का अपने? लगाए ला, बुलावा हूँ का? कहाँ है? देखा। हेलो, अरे कहाँ हो मुखबिर? आवा फटाक से, लूट करे चले का है, लूट। अड्डा पहुँचने। चले का है अड्डा, तू आवा फटाक से, अड्डा पे आवा। आवा नहीं चपवा देबा दुइये जने हम सब। मलखान दादा बुलाए हैं, कोनो मैटर है बाबा, ये भी ना बुलाए हैं, नहीं तो और कोनो दिन मैटर बुलाते ना। सिंघानिया। हाँ दादा। आ नहीं बे मुखबिरवा यार। आए लौंडा है मुखबिरवा। संझा होई जे का लूट करे चलबा, दिन में लूटे वाले मनई। हाँ, आ गया मुखबिर। चला लूट करे चले का यार, फटाक से चला। चल तो आवा चला। दादा मलखान दादा। हमारी ओरिया हो राजा, हमारी ओरिया तनी करवट फेरा ए बलमुआ तू, हमारी ओरिया। अरे रुक, रुक, रुक साले। छोड़, उतर साले, उतर साले, उतर। ये है नहीं। धंधा मंदा है, हिम छोड़ ले। साइकिल ले चला दादा। दादा की जय हो। मलखान दादा की जय हो। मलखान दादा की जय हो। और लाला भैया। और सुबह कहाँ जाता हो? तो वो ना भाग रहे, करे लगता है ढोवे। हाँ। और बेहोश हो गए ना, फिर वो तो हमके ले गए। भाई करो यार बड़का यार। का हुआ? कोई ना कर लटकट हुआ लाला भाई, गिरे ना, काम ज्यादा पड़ता है ना लाला भाई। कहाँ रहे? क्या बताइए भाई, काम वाम बहुत है। तू कहाँ लाला भाई? हम कहाँ आ रहे थे? लाला भाई, गौना में कुछ सुने मैटर का भा है? हाँ यार, कल हमहू आए, सुने जरूर के, कौनो लौंडा सुने साइकिल के कुछ ले। हाँ भाई, यार, का बताई, गौना में ज्यादा रहा ना देंगे। का भवा, का दिक्कत है? दिक्कत की बात है, दो तीन जने गुंडा निकल गए हैं, ठीक है? कहाँ गुंडा कब में जाम गए लोग? अरे, गौना मलखान दादा के नाम से दो तीन जने हैं। मलखान दादा बारह दो तीन चमचा हैं उनके होते। अरे अबे, हम रहे कौनो कुछ ना है, तो सब का करता गौना में बैठ के यार? हम लोग गरीब मनई, का करब बताओ, उनका कुछ का की जान के दवाई कह दी? दवाई कह दे, बड़ा ठीक रहा। फूंक दी जाए? फूंक दिन जला ला भाई, जानते हैं, पूरा दबदबा खत्म हो जाए। अड्डा उड्डा में जाना हम था। भाई, अड्डा जानी थी। फिर मलखान भाई, का मलखान कह दे? भाई, इतना दबदबा मलखान दबदबा नहीं सब, तू के था बिना है। चलो ठीक रहो, फिर का बताओ जानते हैं। ऐसे करे सूरज, इन बेहोश है ना? हाँ, बेहोश है। ले जान कहे थे डॉक्टर वॉक्टर को दे दिलो, सब ठीक है, हम दवाई करवाओ। दिला के होते ना, हम घर लेटा के तो मुला उनका नहीं यार, फिर डॉक्टर से दवाई करवाए के आया, ये तो का मिला बा, फोन कइल है, चले हुए उनके जहाँ अड्डा बा, चलो ठीक है, अड्डा चले का है। हाँ, ठीक है, हम जाते थे घर। सब दवाइयाँ हटाए थे, ठीक है? अरे, उनके ऐसी तैसी है, चलो। चलो, ठीक है, ठीक है। यार, सुरजा कहे रहन फोन करे, चले के रहन हुआ, ओका फोन लगाई देखी तो। फोनवो नहीं उठावत है। ये लालक फोन है क्या? हाँ भैया। अरे यार भैया, भूल गया, आवत है भैया, आवत है। ठीक है भैया, ठीक है। जल्दी। चलो भैया, फिर चले। अरे, कहाँ रही रहे यार? यार, कुछ काम हो गया भैया। काम नहीं, कब से पहले यहाँ आधा घंटा तक वेट करते तो है। चले फिर भैया। हाँ, चलाओ, चलिए। चलो। बैठे ले, फोन में सब पकड़ दे। चलो। अड्डो देखिए है ना? हाँ भैया, अड्डो अगवा है। चलो भाई। ये 4-5 किलोमीटर पड़ेगा। हाँ, देखो। चलो। हाँ दादा। हाँ सिंघानिया। आज बड़ा हाथ कोनो मारे का, लूटा तगड़ा। सोचत तो ये छोटे मोटा कोनो हाँ, मलखान दादा, इतना छोटे मोटे हाथे होते कुछ बहुत ना बाकी। चला, हम निकरा है। दबदबा बनावे का। बड़वार हाथ पेला। बस, बस, आएंगे मोर, आएंगे। नीचे उतार। भैया नहीं, कसम नहीं। मलखान दादा। हट, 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 हट। हाँ, टार चाबी हम निकरब, देखी का करब। अरे उतार, उतार, उतार भाई। बेटा, निकल, बेटा। पूरे प्रतापगढ़ के दादा है हम। किंग, किंग, दादा। पूरे प्रतापगढ़ के दादा, प्रतापगढ़ में अपन नाम चलत मलखान दादा। हाथ कैसे